ए भतार काटो, लूला लाल के नानी हो, माई, कहाँ जात हो इतना सज सवर के? बिना पूछे पूछे रे, कहाँ जात हो? अब बूढ़ा हो, जब भी कहूँ जाए तो उसे पूछ पछाड़ के जाए यार। मने आज हमरे सहेली के बर्थडे हो, बुलाए रहे 2-3 दिन से पहिले कि आऊ, आऊ, अपने दुनो देवरनियन के लाई आऊ। तो जात है अम्मा, बर्थडे हो, सेलिब्रेट करे, पार्टी हो, जात ही खाए पिए, मौज मस्ती करे। हाँ, संझा क अइबे। तोर खाना आना लेके भैंस गोरू हटाए दियो। हाँ तो और का अम्मा, हमरे सब जब कहूँ जावा करी ना सज सवर के, तो बीच में टोका ना करो, पूरा नाई हुआ था, पूरा नाई हुआ था जब तू बोल दिया तू बिचवा में। बक तो नहीं निया भतार काटी घुटकारा, तारे घुटकाई में आग लागे। हाँ, दसक माई बन गया, हमार सास बन गया, हमें सिखावे चला था। है माँ, तो हमें तो नहीं पढ़े ना कहू, इतना गरीब मत बा, बताए देत हई। सलामत रहा चाहत हो ना तो चुपचाप जहाँ बैठी हो बैठी रहो, हमरे सबके जाए दियो। अच्छा है अम्मा, जाए दियो कि ना जाए दियो, वैसे इतना साथ हो जात हमार। जात जात वैसे रात हो जाए होई, ना आ पाइब रात के तो सुबह आइब। हाँ, नहीं तो। हे भतार काटो लूला लाल के नानी, अपन भैंस गधारा लइके जाओ। हम नाई संभाले, ठीक बा, तारे भैंस गोरू के गेद गधारा के। तू जहाँ जावा करा ना, वहीं लइके जावा करा। अम्मा हो, जब हमरे लोग के गेद गधारा नाई होत रहे, तब कहत रहे, "अरे बाजी ना, अरे बजनिया के लड़का लड़की नाई होत है।" अब होई गए हन बूढ़ा, तो काहे नहीं संभालत हुआ? काहे नहीं संभालत हो बुरंचा? कहबू कि पैदा नहीं करतिया, पैदा नहीं करतिया। पैदा कइले तब संभरबो नहीं करबू। जहाँ जाओ वहाँ लइके जाओ। ई नाते बड़की जीजी हम लड़का पड़का पैदा नहीं करे ना। जी के जमाल पाले, हमें एक देखे करे बूढ़ा तो देखिए नहीं। तो ऐसे बढ़िया हम ऐसे राह बाज बजाऊँ। लेकिन लड़का नहीं पैदा करब, हाँ, नहीं तो जीव के जवाल। अरे हे गोड़हार को भतार काटो, तारे फैशन में तो तारे टिंगिए से, तारे कपड़वे लत्तवे से, तारे चौमिनिये चटवे से ना आटी तो का लड़का पैदा करबू? लड़का पैदा कैले हो तो तारे हिस्सों को सामानवा खाई ली। तू खा के नहीं पैबू, ई नाते नहीं पैदा करत हो भतार काटो। उ हमसे पूछा, हमसे पूछा हमार देसवा माई, देसवा कहिया, देसवा भौजी। तब का अम्मा, सेहत ज्यादा जरूरी बा, ठीक बा? सेहत रही तब सब कामे आई। जब सेहत नहीं अच्छा रही तो कौन नहीं पूछी, जानू कि नहीं? ऐसे हमार पर्सनालिटी बना रही ना तो सब पूछे वाले रही हैं। अरे हाँ ललका जीजी, हम ही पैदा करके फंस गई ना। दुनिया गद गधारा है, देह जरत है। चिल्ल गोर मचावत है, "मम्मी हई दे दे, हऊ दे दे, मम्मी वहाँ चल, यहाँ चल।" मने कहा तो धई के पटक दी, मर मरा जाए, हाँ नहीं क्या? हाँ भतार काटो, तू छोट के रहो, तू ऐसे कहत रहू, "माई हई दे दे, हऊ दे दे, माई वहाँ चलब, यहाँ चलब।" जब लड़के गेद गधारा रहते ना तब ऐसे करत है, माई हो। अरे देखा नहीं, अभी कुल बात छोड़, चल। बुलाए रहन कि सुबहिया चली आऊ। बड़की दीदी हो, चलो, चलो जल्दी चली। बूढ़क बात कब्बो खत्म नाई होई। हाँ रे ललकी देखनैया, चल चली।